चाय बनावत हो दादा? बनाए दो, चाय पी ली तनी। तनी पकौड़ी खिलाओ। भैया। हाँ भैया। पड़ियवा बेचे हो? हाँ, बेच देन भैया। कितने के बेचे हो? अरे भैया, 14,300 के। 14,000 रुपया पड़ियवा के और 300 रुपया पुछेवा देगा है। तो भैया, ओका जमा कर दो। जमा तो ना करब भैया। काहे? अरे, हमें सेकंड हैंड मोटरसाइकिल लेके सोचे थे कि गाड़ी बिना तो कोनो काम चलत नहीं है। कहूँ नात बात में भैया जाए के पड़त है तो सोचे के पड़त है कि मर्तबा। अब गाड़ी जब ना ही, कोई मांग बैठो अब्बे, तब कहीं अगर कहि दे ना दिया तो का करबे? अरे, मोटरसाइकिल ले हो तो खर्चा बढ़ जाई फोकट में। अरे, कमवा तो जल्दी हो जाई। अरे हाँ, वो तो है, सही कहा था। हाँ। लेकिन खर्चा बहुत बढ़ जाई भैया। अब बढ़ जाई भैया, तो कैसे का करब? हाँ, मजबूरी के नाम का है, जानते हो? हाँ। लेक परबे करी भैया। अरे अच्छा भैया, तो अरे सेकंडे में कहूँ मिल जात तो खरीद लेते हैं, इतना रुपया तो रहा नहीं। हाँ, तो ले लो भैया, और का, हाँ, ले लो। 30-35 हजार तक के लगाई देबे। हाँ, ले लो लगाए के, और का करी। किस्मतिये खराब है यार हमार। हैं? पत्ता आवत है। जीतम। जीतो तो ले जाओ। जीतो तो पाओ भैया, का करबो? लाओ पैसा। चलो, चक्कर वैसे बांट दो, पैसवा तो ना है। लाओ भाई पैसा। ठीक है, जाइत है, हिये बैठा रहो, पैसा लेके आई, पैसा लेके आई थे। बंद के गेल, भाग्यो ना। हाँ, पैसा लेके आई थे। जाई, कुछ पैसा लेके आई। का करी, कहाँ व्यवस्था करी, कहूँ तो जुगाड़ करे के परी। चली थे, देखे थे जुगाड़। अरे हे चुलबुला भैया। हाँ भैया। अरे हिया, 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 हिया भैया। हाँ भैया। अरे आओ भैया, आओ, आओ, बैठो, बैठो। का भा? अरे हम आपन पड़ियवा बेच दिहे रहन। अच्छा, अच्छा। तो सोचे थे एक ठो सेकंड हैंड कहूँ गाड़ी मिल जात। जानते भैया आजकल कितना देखो कहूँ जाए वाए पड़त है तो बहुत दिक्कत होत है, दिक्कत पड़त है। कहूँ सेकंड हैंड मोटरसाइकिल बताओ भैया। मोटरसाइकिल तो ही। मिल जाई, हाँ, मिल जाई। कितने लायक भैया? मिल जाई 35-40 हजार तक। अरे सही बताओ कुछ जोन ले लायक हो, 30 हजार। भैया 2-4 हजार यहाँ बाहर हो जाई बस। हाँ। हाँ। पैसा तुरंत देओ, तुरंत आधा घंटा मोटरसाइकिल लेओ। तत्काल? तत्काल। तो नंबर दियो अपन मोबाइल। लेओ, वो नगद का कर दी भैया, फोन पे आज जानते हैं, फोन पे जमाना है। लेओ, कह दो, फोन पे कह दो, स्कैनर आओ। कितना डाल दी? 35,000 डालो। ठीक है, हम जाए थे, गाड़ी लेके आए थे। हाँ, जल्दी आए भैया। हाँ, ठीक, जल्दी आए। देखे दादा, कोई देख ना पाए। मोटरसाइकिलिया का होइगा हो? अरे? अरे दादी, मोटरसाइकिल यहीं खड़ा रहा, देखे ही हो? ना देख। ए भैया, मोटरसाइकिल देखे हो हमार? अरे स्प्लेंडर रही, यहीं खड़ी रही। का होइ गया यार? बहुत बड़ी गलती होइ गई यार, मोटरसाइकिल में चबियो लाग रहा। ए, लागत है आए गे भैया, आए गे, आए गे। अरे भैया, आप गाड़ी पकड़ो, झमझमावे ही। हाँ भैया, देख ली गाड़ी। हाँ, गाड़ी देखो। कोनो कमी ना है? स्टार्टिंग उस्टार्टिंग देख ली भैया। ये देखो। झमझमौआ ही एकदम। अरे वाह, सेल्फ स्टार्टिंग है। Self starting. इतना बढ़िया गाड़ी 35,000 में दे दी भैया। तू अपन काम करो यार। हाँ। आम खाओ, गुठली ना गिनो, ठीक है? ठीक है। बस, तू गाड़ी पायो? हाँ। खुश हो? खुश हन भैया। अरे मने इतना बढ़िया गाड़ी। अब एंजॉय करो, जाओ घूमत आ रहो यार। ठीक भैया। ठीक भैया। ठीक। जय राम। जय राम। अरे भैया, शायद पानी बरसन गा है और गन्ना अबकी हमार लहराई, अबकी देखत है भैया। अरे वाह, घसिया से निरावे के भैया, बस अभी तो पनिया सुखाई जाए, तो कुल निराई उराई। का हाल है? राम राम भैया। राम राम। भैया, का हाल है? अरे भैया, तै मोटरसाइकिलिया दे देते हो। मोटरसाइकिलिया? हाँ। मोटरसाइकिलिया तो ना है। मोटरसाइकिल कहाँ खड़ी हुई? खड़ी तो ही, लेकिन वह हमार हाथ पैर है भैया। अरे भैया, मोटरसाइकिलिया खरीदवा दे, इतना तो कह सकत है भैया। अरे तो खरीदवाई दियो तो रुपया नहीं दिहने का? रुपया नहीं दिहने का? अरे दियो, ऐसे का बा? हाँ। अरे तो काम लाग तो मांग, अरे मांगे। काम लाग तो तू दूसर हेर यार, हमरे पास नहीं काम है का? अरे दे दो भैया, बहुत जरूरी काम है वो। अब जरूरी है तो हमारा जरूरी है। अब ठीक है, जानो फिर। जाने का यार, पैसा नहीं दिहने का? ठीक है, ठीक। 35,000 गिनवाई लीन तुरंत हुआ हमार फोन पे में यहाँ। का समझा था मैं अपने आप को? तुम्हें तो बेटा जहाँ साहिब रहा, वहाँ फिर जाए का। कइ ले अपन मनमानी। साला मोटरसाइकिल गायब होइगा। चलो आज जाए होटलिया पूछी यार कोई से, कोई देखे हो के जाने। समझे में ना आवत है का होइगा। ए भैया, कोई गड़िया देखे रहे हो जौन गायब रही कल यहाँ? कौने कलर के रही? काली काली रही स्प्लेंडर। काली काली? यहीं से गायब होइ गए कल यहाँ यार। तनी समझे में ना आवत है कहाँ चला गया, दिन दहाड़े गायब होइ गया। गड़िया मिल तो जाई दोस्त। मिल जाई, देखे हो का? मिल जाई, लेकिन कुछ अरे कुछ होइ जाई भैया, बताओ कहाँ है गड़िया, बताओ। पैसा लागी भैया। हाँ हाँ, पैसा दे देबे हम, बताओ कहाँ है गाड़ी? 20,000 लागी। 20,000? चलो 20,000 दिहन, पहले गाड़ी व्यवस्था कराओ। तू तो नहीं चुराया हो? हम नहीं चुराए नो, हम का करे चुराए? अब तू चुराए हो तो पेल देब तू का हम? नहीं, हम नहीं चुराए नहीं। नहीं चुराए हो ना? लेकिन जे लइका है, जे काम जानी थे। चलो ठीक है, चलो देवाओ, कहाँ है? हाँ, एक जगह खड़ी है। चलो चलो, कहाँ खड़ी? चलो। चलो। स्प्लेंडर काली काली रही ना? हाँ हाँ, काली काली। चलो भैया, कहाँ? चलो। आओ। चलो तो। गड़िया तो हमार हो। यह है? हाँ, यह गड़िया भैया। ओ भाई, चुराई क्यों है? ए, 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 लते। यहाँ, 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 यहाँ। अरे, हमार गाड़ी। अरे, यहाँ बताई। सुनो, सुनो। एक चबिया कहाँ है? चबिया एक कहाँ? चबिया। अरे, चबिया हमारे पास है। चबिया लाओ बताई। का भले चाबी दे, दिमाग ना खराब करो भैया, दिमाग ना खराब करो, बीमार हो जाई। ये गाड़ी हमार हो। गाड़ी कागज देखे हो? गाड़ी कागज देखे के चाही पहले। गाड़ी हमार हो। भैया, ये तो बहुत बढ़िया आदमी है, बताए दिन कि तू चुराया हो तो चलाया है ना? अरे, इनके मोबाइल में ट्रांसफर करे 35,000 रुपया। 35,000 रुपया उनका दिए, उनका जानो। वही अगर ना होते तो हमारी गाड़ी ना मिले भैया। हाँ, गाड़ी दो, चाबी दो, सुनो, चाबी दो। चाबी दो, बताइए, चाबी दो। ठीक है। चाबी दो। ठीक है। चाबी नहीं, चाबी दो। दिमाग ना खराब करो, चाबी दो। गाड़िया हम ना जाए। गाड़ी कैसे ना जाई? हाँ। गाड़ी जाई और सुनो बताई, हाँ। तोरे पर हम केस करब, ठीक है? केस कर दो। तोरे पास FIR होई अब। हमारे हाँ, 50,000 तू और भरबो। स्क्रीनशॉट गाड़ी मिल गया। है हमारे पास। का प्रूफ है तोरे पास? प्रूफ हम नहीं जानी। प्रूफ से हमें नहीं लेना देना है। प्रूफ से लेना देना नहीं होता। गाड़ी हमार होए, तो गाड़ी हमार होए, हम एका लेके जाब। अरे तो डिलीट होइगा। और कोई रोकी ना पाई है। डिलीट होइगा? डिलीट होइगा। कौन चीज डिलीट होइगा? अरे रहबे ना करा हुई हो, रहबे ना करा, स्क्रीनशॉट झूठ बोलत हैं। हाँ, नहीं रहा। नहीं रहा ना? हाँ, देखो, कहा थे स्क्रीनशॉट नहीं रहा, नहीं रहा स्क्रीनशॉट। हाँ। गद्दारी ना करियो। गद्दारी हम हाँ, भैया, गद्दारी नहीं है। तुम्हार। हमार गाड़ी होए, हम एके लेके जा भैया, सही, सही। तो चुलबुला हमरे साथे गद्दारी करे होते। हम का करे गद्दारी करे? ए भैया, गद्दारी उद्दारी कुछ नहीं होते। ऐसा करो, तो इनके अकाउंट में 20,000 रुपया डालो फटाफट। अरे 20,000 कैसे? 35,000 डाले हैं पहले से भाई। 35,000 कहाँ डाले हो यार? झूठ बोलत हो तो भाई। हमरे में का करे आवा यार? वो तो कहा बताई दी भैया, बढ़िया लड़का है। अरे बढ़िया लड़का है, बताई दी तो चला है, मने मिल गया गाड़ी हमार। हम फंसाई दी ना मैया। हम का फंसाई दिया यार? मने बताओ, हमार मोटरसाइकिल दादा, अरे दादा, हमार मोटरसाइकिल, अरे हमार दादा, अरे हमार मोटरसाइकिल। वापस करो गाड़ी, हम अपन ले जाए। गाड़ी तो ले जा, पैसा, पैसा डालो भैया, FIR हो जाए, परेशान हो जाबो, घर भर जेल जाबो, घर भर जेल जाबो, सोचो। हमारे स्क्रीनशॉट का डिलीट कर दियो। सोचो। हम का कर देन? अरे डिलीट रहबे न करा भैया, झूठ बोलत है ना। ना, है ये हाँ, झूठ बोलत है। भैया, ये देखो, कहाँ दिन का मैटर रहा, वो बात अलग बात है, ठीक है? भैया, 20,000 रुपया इनके अकाउंट में डाल दो और हमें जाए दो। सुनो बताई, ए, डालो भैया, FIR कर देब हम, ठीक है? हमार चाचा पुलिस में है, पता है? चाचा हमारे पुलिस में, FIR हो जी, परेशान हो जाबो, घर भर जेल जाबो। का मतलब है? 20,000 डालो, 20,000 डालो। 20,000 डालो भैया, ये तेरे दे समझो, हम ना जाने थे भैया। 20,000 डालो फटाफट, डालो। डालो, हमरे सामने डालो। डालो, जल्दी डालो, जल्दी। भैया, हम ज्यादा ना करबे, 20,000 रुपया डाल दो, हम लेके चला जाओ गाड़ी, जाओ। डालो, डालो, फटाफट डालो। जल्दी सकवा। जेल में काहे जाबे हो? तो डाल दो, डाल दो, डाल दो, डाल दो, जाओ। डालो, जल्दी डालो। बहुत हम गलत करें तोरे भरोसा। पहले गाड़ी के नंबर वंबर और गाड़ी के कागज देखा जाता है, केकरे नाम से। भरोसा करो। इनके ऊपर भैया उतरे तो ये नहीं जानो, इनके हम 20,000, 20,000 हम बोल दिए ना इनका कि 20,000 हम देबे। जाओ, डालो बताइए, डालो। डालो भैया, FIR ना करियो। हाँ, FIR ना करबे, डालो। ले, हम बर्बाद कर दियो मैं तो, और का। गाड़ी मिल गया भैया हमार। भैया, भैया, चलो, तुम छोड़ दी भैया, कहाँ है छोड़े का? चलो, हुआँ हमें तो बढ़िया आदमी रहे भैया, मिल गया हमार गाड़ी। हाँ, तू ले जाओ अपन गाड़ी। हाँ। ना रह गए घर के और ना रह गए घाट के।